अरे तो दुलहिनिया, हे हथवा कहाँ रखी? ई हथवा मोर के अपने गँड़िया में डाल ला। अइसन आलसी मेहरारू सात दुश्मन के न दें। 4 घंटा से हम तैयार। का रे, कहाँ बाटे? अबले तू तलान रहे कि देर होत, देर होत है। जल्दी ले जाओ झोला, बाजार जाए के बे। सुनत है तू नाय? कहाँ है रे? का हुआ है, चिल्लात है? अरे, कब से चिल्लात ही, झोला लियाओ, मैं बाजार जाई, फिर लौटई के बे, तो 4 घंटा तो झोले हेरे में लग जात है। और एक बात कान खोल के याद कर सुने आया। का हो? सिलेंडर खाली रखे है, एका भरवाए लिहा और पता कइ लिहा कौनी जगह भराए, आया सिलेंडर उठाया और लेके चला जाया आराम से। सुन, पहले एजेंसी पे इतनी भीड़ लगी बे, हाँ। वहाँ हजारों के लाइन लगी बे, तो हम पहले पता कर लेब, अगर भीड़ कम होए तब आओ सिलेंडर लेके जाब। हाँ, जा जल्दी से भराए के लेके आया, ओकरे बाद तुरंते हम खाना बनाउब, ना बनाउब ना, ऐसे पेट का और है तोहार। का बताई, जवन जमाना सरवा बतावा, गाड़ी घरे आवत रही, आज उ दौर सरवा के जाम है, एजेंसी पे लाइन लगावा 4 घंटा तब जाए सिलेंडर मिले। है तेरी समय की। अरे भौजी। का हो? जान, आजुक दिन हमार ना एकदम धन्य होई गवा। उ कैसे? अरे जब ऐसन भौजाई सामने पड़ गई ना, एक बात कही भौजी? का? तोहरी की नाई भौजाई ने पूरे हिंदुस्तान में नाई है। हिंदुस्तान में? इतनी सुंदर, इतनी स्मार्ट। इतना तारीफ कथा भी ना करत है तू। अरे बाटू तब करत ही। ता मेहरारू नाई बे? अरे भौजी, तोहरे गोड़वा के धोनवा नाई नु। अरे बाप रे बाप, गोड़े के धोवन नाई बा, हर महीने प्रेग्नेंट करे रहत है, जब देखा हाँ डिलीवरी बा, हाँ जब देखा हाँ सुजीत बाबू को डिलीवरी बा। अरे भौजी, उ चीज अलग, लेकिन हम सुंदरता वाली बात करत ही ना। तोहार अब कितना सुंदरता करी, तोहार गर्दन सुराहीदार, गाल देखा जैसे टमाटर, और बाल, अरे बाप रे, ऐसे तो केहू के बाल ही ना है। पर हमार भतरा काहे नहीं हमार तारीफ करतई? अरे तोहार भतरा एकदम माइंड के एकदम जान ला कि क्रेक बाटे। हमारो भतरा अब ना तोहरी नहीं दूसरे मेहरारू ढेर तारीफ करत ना है, ना है, लेकिन भौजी तू वास्तव में बहुत सुंदर हो। हम का कहत ही, तोहऊ ढेर देखत है, चिकनान जाता, पेट वेट कुल निकला जाता। अरे भौजी, खानगी तगड़ा होत ना। हाँ, मेहरारू मनबो नाय करत, सुंदरो नाय बा, खानगी ढंग का होता। बहरे जाए के हम मौसम्बी, अनार के जूस 2 गिलास रोज पीत ना। अरे बापा रे और बापा। का, ओकरे जौन है डाइनिंग हाथ से खाए इतना हमार बॉडी बने। नहीं, मेहरारू बा। बात तो घर में ही होए। अच्छा, हमारे ये कुछ नदी काम गाड़ी में खड़ा होई चपका चपकी मचाए हैं। कहो हे, तोहे देर नाहीं होता है अबहीं के? जात ही। जात हा तो यहाँ बैठ के का चपकाया है? नाहीं समझ में आवत तोहे? और तू काहे हो बड़ी लिबरियन चली जात हो, भतारे के देखे हो हमरे? त तोहरे एक भतार बा, हमरे एक भतार ही नाहीं बा। तो काहे चपकी रहू? काम से आए रहा, मिल गए डगरे में जात के, त का करी? ऐसे मेल्हाई मेल्हाई बतियाए जात ना दूसरे के भतारे से। अरे मोरे बप्पा रे, ऐसा लगा इनका भतार हम हबट लेत ही। हबट लेबे करबू। चुप रहा। मौका पाओ चढ़ जा ऊपर, हैं? नहीं, का करी, मौका तू दे। का कहत हो? का कहब का? कुछ ना आए रहे। कहू है? नाही, हमेशा तू कहू कान लेके उड़ी रहत हू। हाँ, तो बतावा काम का बा? बैठ जाई, बैठे भी ना तो कहबू ना। अच्छा, बैठ जा, और कतौ जगह ना, घर में तो जाए लाए बाटू ना। का कहू? घर में जाए लाए ना यहू, और का कहत है? कैसन घर में जाए लाए नहीं है? अरे, मार मजाक वाली बात करत ही। ऐसे मजाक जिन किया कर। का काम बा दीदी? काम तो मजे के रहा है। पर का बताई, कहूँ कुछ दिखाते ही नहीं, का कही। तोहर अम्मा कहाँ गई? अम्मा हमारे यहाँ बाटिन, घर में बैठी हैं। अच्छा। हाँ। कहत रहे काम से आए रहे। हाँ, तो बतावा, कमवा हम कई देत ही। पक्का ना? हाँ, बतावा। कहत रहे, हाँ। गैस वैस खाली बा? हाँ, गैस खाली बाटे, तोहे भी दे भराए के रखे ही एक ही। हम चूल्हा बनवत ही, एक खलिया के रखे ही। चला, तोहे दे देई। हमें लागत सबही के घरे में इहे किल्लत बा सिलेंडरे के। अच्छा, कुल छोड़ा, 50 ठो ऊपर ही दे दे तू हमें। अच्छा, ऊपर ही ले भी दे, आउ इतना मेल्हाई भी दे। अरे बहिनी, पैसा ले लू जना, हम सेतई मांगत ही। चला, गिन देत ही, लेकिन एक बात सुन ले दीदी, कान खोल के। 100 रुपया की एक ऊपरी पड़े। का बहिनी, तोहई सबसे ज्यादा लागत फायदा उठावत अहू। अरे कवन फायदा उठावत है बतावा, हम गोबर काढ़ के ले जाई सानी, ओका पाथी, हमरे मेहनत नाई लागत। अरे तो बहिनी, 100 रुपया के एक ऊपरी देबू? और का, गैस अगर 1500 को होई गवा बाटे, तो हमार का इतना ऊपरी चला जाए? तो सही से देबू कि न देबू? चला दे देबै ना, चला 50 रुपये के एक ऊपरी लेबू? नाही, रह, तब हम जाते केहू और के दुआर। हाँ, तो जा, चली जा, तब का आई तो अपने सास सास तेज हो, कहाँ आई तोहर अम्मा, हम तोरे अम्मा हाँ, तो अम्मा यहाँ बैठी हैं, जा बतियाई ले। अम्मा हो! जा, बुलावत हैं। कहो, हम इतना पास पास, इतना घामे में झुरवाई, ओका रखी, बदरी होय तो ओका टार के घरे में ले जाई। अबे इनका महंगा लागत हो। ऐसन करा, पाई जाई हमार बतिये सुने। हाँ। परिया सोनराने लेके जा, ऐसे तौल के दिहा करा, तोला के हिसाब से। ठीक, तब सही रहे। अब तो देखत हू, सोना चांदी इतना आग लगी बाटे, का हमार अरे तो सोना चांदी बहिनी, तोहार तो गोबर माटी वाली चीज, जो ना सोने के भाव दे, तो हट, हम जाते तोरे हाँ, तो जा, अब हमरे जाता है ये। आहिन उपरी ले, अही 1 रुपये के एक खुपरी तौले, आ तौल देब, ले जाऊ। हमार बूढ़ा 150 में एक देई, जा तब देख फाड़ जाए तोहार, जा। केतने क उपरी बेचू बहिन सौ, जब से मोदी गैस बंद के हैं? बहुत बिचान बहिन, 100-150 रुपया उपरी बिचान है, 10-12 हजार के उपरी बिचान बा। चला जना, गैस बंद होइ गई, उपरी बिचा जात, नाहीं त गन्हा जात रही ऐसे। हाँ, केहू पूछत नाहीं रहा। तब केहू खरीदारी नाहीं करत रहा उपरी के। अम्मा पालागी, पालागी अम्मा। खुश रहा भैया। अरे बाऊ ठीक? हाँ ठीक है। कहाँ चलू दुपहरिया में? अरे का कहत हऊ अम्मा, एकदम जियरा नरक होइ गयो। अब जब से सिलेंडर के बवाल मचा बा न, जान ला के न ठीक से खवात बा, अरे बन बन करे त खवाए कहाँ से? चला ठीक बाटे, जब सिलेंडर बंद है तब से उपरी पे खाए के बनवे लागू। आज एक हफ्ता होइ गवा सिलेंडर खतम भए। छिनारी के रोज हमार कलुआ के पापा बिचारू घरे नाहीं आवत हैं एक हफ्ता से। उही दिन रात बिस्तरा लग गए, उही बिछाए बिछाए बैठत हैं कि अब नंबर लग जाए, अब नंबर लग जाए। बतावा ऐसे कैसे चले? तोहार कलुआ के पापा नाहीं आवत हन, हमार बुढ़वा उही उपरौरे आज महीनन से सोवत है, उपरी रखावत है। अरे मोरी मैया, काहे उपरी रखवावत हैं? आ तू उपरिये चोराए जवन उठवा ले जात हन, सिलेंडर के आफत आई बे। आय का करबू अम्मा हो, अब सिलेंडर ना केहू के मिलत है तो जुगाड़ त मनई हेरबई करे। इन्हन लकड़ी चोराए रहो, चोट्टनी के बहुत बसेरा होइ गवा बा जब से सिलेंडर बंद भवा बा। हमरे तो बटबन की हमार का के चोराए। तोहरे नानत के चोराए, हमार कहत आई बुढ़वा उहीं ऐसे खरिहाने पर अब इतना दिन से। अरे राम रे, घरे ना आए? नाही, उहीं उपड़ौरन में रहत है। अरे रतिया में खाना उना खाए त आवत? पहुँचाई थे। दिन में ना आवते? नाही, एक्को बार नाही आवतन। बुला लिहा करे का घंटा बिना घरे मुहारे के। त हम चली जाइत है ना खनवा लेके। अच्छा, बोलाउतू नाई? नाही। काश हमरे कल्लू पापा लाइन लगाए के एक हफ्ता से बैठा है ना, हमहू के बुलाए लेतन कि आवा यहीं। बुलौबे न करते हैं, इतनी भीड़ लगी बा, का बताई। हमें लागत आवे वाले टाइम पे लड़किया बच्चा लाइके उहीं दरवाजे पे हमें सबके डेरा बने के रहे के पड़े। कहाँ चलू, ओका बतावा। अरे यार, ई त हम भुलाइन गए, हम्मा बतिये बतिये में टेंशन इतना होइ गयो, अब न का करबू। हम कहत रहे, हमें 50 ठो उपरी दे दे तू, गरे तोहरे पतोहिया के लगे हाय हाय कह के, और 100 रुपये के एक उपरी, बतावा, सोना बेचत ही ने। हाँ, उपरी त हमरे तमाम दुलहिन लइ जा 150 रुपये के एक खे। का कहू अम्मा? 150 रुपये के एक खे। 150 का? एक खे, हाँ। ले, ई त सात सवा सेर निकल गए, पतोह सेर रहबे की ही। का अम्मा, अरे घरे के तहार पतोह है। अरे त पतोह हुआ हू दुलहिन हमार परानी उही परब उपड़ौरे में रात दिन। हम कहत है जब इतना न हम बेच पाउब, 4 दिन के बहार बा, त हम का करब? का अम्मा, अब घरे के पतोहियन से, अब तोहार पतोह नाही है हम। अरे पतोह हुआ जहाँ कहू तहाँ यहू, एक बदे नाई व्यवहार भैया। बस अम्मा? हाँ। वैसे तो भल उठाए उठाए चैला चौला दे देत रहू कि ले जे दुलहिन बनाई ना हो, हे ही कहीं ना हो। अब इतनी मुसीबत आई, मुड़े गिर पड़ा चैला बा। चुइला दे देत रहे, जब नाई कौनो बिक्री रही दे देत रहे। अब जब बिक्री बाटे त हम तोहका दे देब त हम का करब? का करब का? अरे दसई उपरी दे दे, चली बनाई ले कुछ। त दा, 150 रुपया के दे, एक उपरी देब, दे दे। अरे बा रे ओकरे नीचे त ना होए भैया, मर्जी होए ला ना जा। खाए बिना मर जाई? अरे खाए बदे काहे के मर जाबू, रुपया फेंका खाए बदे आ जाए। अरे रुपये हो तो सिलेंडर नाम से भरवा ले, जान ला हम अगर भूख के मारी मरेन भूता पहले तोहई पकड़ब। अगर हमरे रुपया होत त हम उपरी बेची त एक बुढ़ापा उपड़ौरे में कहे रहित रात दिन। तो एक घंटा बिना बोलाए लिए कर रहा त हमसे तोहसे ना बन पाए। जानू के न्याय, देबू के न्याय, सही से बतावा। नाही, 150 के नीचे ना देब बाबू। ठीक है, हम जाते ही। पक्का ना, ना देबू? नाही, ना देब, जा। अम्मा तोहरे बा? बा, तब देब ना भैया। देब ना। लग जरत जा। आए रहिन उपरी ले, पैसा जहिया ना खर्चा हो एक्कौ। उपरी चाही, हाँ, सेंत लेत रहिन। पैसा के आई रही। हाँ, बिना पैसा के उपरी लेही। सास पतोह मर जात है, उही में पाथत पाथत। अरे अम्मा। हाँ दुल्हनिया। काउ कहत रहिन हो आई के? अरे आए रही उपरी आनै। हाँ। उपरी आनै आए रही, 150 रुपया कहे, फाट गई भगिन। हाँ, ऐसे लागत सेते हमसे पाथ पाथ रखे है। सेते ही उनका उपरी मिल जाए। सेत उपरी लेही। हमसे गई रहिन, कहा देने मऊ झनझनाई चढ़ बैठे, हम कहे, "चला 100 रुपये में दे देबे," तब तो उनका ज्यादा लागत रहा। तू बताओ, 150 सही बाटे। हाँ, सोचिन जाई बुढ़िया के लगे सेत ले ले। सोचिन कैसे पोचाई ले, हम कहे, हम 150 के नीचे न देबे। हाँ, वही सोचता ही रही। हाँ, इतना उनाय ने हम चलब उनका सेत तो अम्मा जानत हो, कहा थिन, "हमरे कलुआ के पापा कौनो चीज के कमी ना आए करते हैं, आज तो उनकरे कमी होई गए तो आइन हमरे दुआरे।" इहे सिलेंडर बंद होइ गए, मोदी बंद कइ देन, इहिम गरीबी अमीरी सबके जना जात बा। सबके देखाई हो कितना बड़ा करोड़पति यहाँ त गएन सबके। सबके देखा जात बा, केकरे रुपये बा, केकरे नाहीं ने। तोहका कही थे कि ओसे कौनो लासा जिन लगावा कर। इतना चोट्टिन बाटे ने, रज के आँख बून भौक लप से निकार के लेके गई। अम्मा, ओसे हम बोली त नाहीं, लेकिन आज पता नहीं कैसे ऐसे धड़धड़ात के घरे में लियान चली आवत रही, तब वही मोहरवे के हम रोक ले है। नाही तो करे ओथम जिन परा करे। हाँ। अउ एक काम करे, खनवा पिनवा रची जल्दी बनाई, बुढ़वा हमार उहीं ऊपर और रखावत परा बाटे। हाँ, जाती हम जल्दी से बनाई देबे। हाँ। हाँ। अरे देख के चल, तू कहाँ लदी फनी चली जात हू? कहाँ जात ही? जात रहे थोड़ा बाजार, डॉक्टरी। हाँ, देखत ही एकदम डाउनलोड भई हऊ। अरे लुकवा में जिन टहरा, नाहीं त करिया जाए। के? कलुआ के पापा की नाई पर एकदम करिए कब्बर। नाही, यही बिना जात है सुई लगवावे, बहुत पिरात रहा, बहुत लेट होत भैया, हटा मैं जाए दे। सुई से काम न चले, कह दे कि ओथा पियावे, नारियल पानी। हाँ, ठीक, जात है बाजारे, नारियल पानी पी के तब हड़बड़ा हॉस्पिटल। न जा, जा जल्दी जाए। हाँ, ठीक है। लागत रास्ते में गड़बड़ाई गया। अरे मोरी माई रे। अरे राम हो राम, कवन दिन लियाइ देहे है भगवान। बतावे ले, सोना चानी घर में सरवा रहि के रखावे चाहे, और यहाँ बुढ़ाई नाई हम उपड़ऊ रखावत ही। कैसन दिन लिया भगवान, लागत कौनो वही ने। कब के सरवा थामे है पेशाब, कतौ सरवा पित्त के थैलिन फाट जाए, खट जाए ले, कौनो वही ने। कहाँ केहू रखावत आ? बुढ़िया झूठे कहत रहा कि बुढ़ऊ रखावत हन। तेरी के, बूढ़ा देत रहे 150 के, अब पतोह देत रही 100 रुपया के। अब ले, आज हम फ्री के लेके जाब, बेचे सोना के भाव ऊपरी, एन्हे माई के बेचवाई दे हैं। केहू आवे ने। खड़ी हो रही छिनार, चोरियो करत ना, जल्दी जल्दी बनत। ए, जल्दी भर रे, कौनो आइ गन त बवाल होइ जाए, बवाल होइ जाए। आज 10 दिन के ऊपरी लगावो, बिना लइके चलब। बवाल हो रहा है? लड़ाऊ नहीं तो हम बूढ़ा के अपने छोड़ के ऊपर और हम रखावत ही, अब तू आए के ऊपर चोरी करत हूँ। कौना घरा कहे रे? कौना घरा कहत है? का बाबू? बाबू कहत हूँ? आए रहे दू चार ठो उपरी आने, खाना बनवाए के ना आए हमरे। अरे तो हम यहाँ ऊपर और बेचे भी ना रखे है कि तोहे ऐसे फ्री में लग चली जाबू। हम कही नाई है, दू चार ठो उठाए ले जाई। गए रहे तोरे बूढ़ा के लगे, तोहार बूढ़ा मना कई दिहिन। बूढ़ा बूढ़ा के लगे मत जा। अगर तोहे उपरी चाहे तो हम तोहे एक ही तरीका बतावत ही। बतावा बुढ़ऊ। अगर तोहे उपरी चाहे तो रोज हमें संझा सवेरे दोपहरे का कि चुम्मा डाल आई उपरी फ्री में। का कहा? और का ने? चुम्मा ही तो, चुम्मा देहेस का हो, कुछ घट थोड़ी जाए। हमें मंजूर बा। मंजूर बा? हाँ। हाँ, तो अगर ओवर टाइम करबो, पूरा ऊपर और फ्री बा। हाँ, ओवर टाइम में कबो आई जाए ने। चुम्मा का कमा जोन कुछ होत है। चुम्मा के आगे वाला ना चाहे, ओवर टाइम हमें ना करे, खाली चुम्मा तक ठीक बा। अब देखा भैया, ओवर टाइम कई गोलियाए ले कवन डरा, साल 6 महीना गैस सिलेंडर ना मिले, ती है ठाम है ना। बुढ़ऊ तो बतिये सही कहत हन। अगर हम अबहीं कुल इकट्ठा कइके एहर ओहर कइ लेबे, आगे चल के दिक्कत न होए। का पता इहो बेचाए जाए, इहो न मिले। कुछ कहू का? नाही बुढ़ऊ, ओवर टाइम बस थोड़ा बहुत, ज्यादा नाही। हाँ, तो हमार ओवर टाइम रात की 8 बजे के बाद ही चालू होत है। तो ठीक है। हाँ, हाँ, तो एक काम करे, तो ओवर टाइम ये आज से चालू कर दे। अबहीं से? अबहीं ना, हम दिन की ना ओवर टाइम कराइत रे। अच्छा। 8 बजे रात से हमार ओवर टाइम चलत है। तब उपरिया हमें दे दे, तब हम रात के 8 बजे आउब। ले ल उपरिया, ले ले। बुढ़ऊ, तू कितना नीक है यार। अरे, तो दिहू ना, लम्बा से ना है। अरे, अरे। ले ले, भर ले, भर ले। भरवाई ले। अरे, अरे, भर, भर ले, भर ले। हथवा का पकड़त है? अरे, भर, भर, भर। हे बुढ़ऊ, तुम्हें खाली ने का बताई, अब चुम्मा ही ना आए, ऐसन लागत तोहसे बियाह कइले काहे तोहरे ऊपर और बा। का बात करत हो? सही में, अब हमार दिल तोहरे ऊपर आए, मारा कलुआ के बाऊ गोली। अरे, दिल तो हमरो आई गया। अब मन करता अब तुम्हें ओवर टाइम जरूरत नहीं बा। परमानेंट हम तोहे कह दी है अब। है ना? हाँ, परमानेंट हो गया तू। अब ओवर सोवर टाइम छोड़ा झंझट। ठीक। हाँ, ओवर टाइम को झंझट छोड़ा यार। पर अबई के लिए तो उपरिये चाहबई करे। अरे, अबई के लिए का, एक आध दू बोरिया और हो ना, चला हम पूरा भर के तोहरे घरे पहुँचाई देई। चलो ठीक है, पकड़ा बोरा। भरा, भरा, भरा। बुढ़ऊ, तू कितना नीक है। अरे, भर ल, भर ल, भर ल, भर ल, भर ल। I love you. अरे, टू, थ्री, भरा। तहार बुढ़िया देखे बवाल कर देतो। अरे, बुढ़िया कतौ नहीं आए, तू भरे। अरे, लाठी छोड़ा, झूठा ही लाठी पकड़े है। बात, लाठी के सहारा तो आई गई बात। ए, भरा। हीला जिन, हेप्पे हथवा रखा, हेप्पे। अरे। हाँ, अब ठीक बा। चढ़ जाए। हे, हे, ऊपर। चली देख, हमार बुढ़वा खाए पिए ना, उही उपड़ौरे में परा बाटै। देखी बुढ़वा कहाँ बाटै। ई कवन मेहरारू है हमरे बुढ़वा के लगा बैठी बाटै? कौनो ग्राहक होय के जान, चली देखी। अरे तो दुल्हनिया, हे ई हथवा कहाँ डाली? ई हथवा ना मोर के अपने गड़िया में डाल ला। अरे दुल्हनिया, तोरे अंदर ढेर टैलेंट बे रे। जब से आपन दहिना हथवा तोरे कनवा पर रखे, तब से ते हमरे बूढ़ा जी नाई बोले लागत है। अरे हम नाई है, तोहर बूढ़ा ही हैं। हट, मजाक मत किया कर, अरे बूढ़ा। अरे। करे तोका हम हरके रहे जब घरेन से, त काहे ते फिर आए हैं यहीं? अरे बूढ़ा, उ कस्टमर रहे ना, वही उपरी नहीं देत रहे। का भाव देत है? भौवा नहीं देत ही, वही 100 रुपया के एक ही देत ही। नाही, हम 150 रुपया बतियान ही। 150 रुपया बतियान हो? हाँ, 150 के एक है। तो का हो, तू हमसे बताऊ ना कि 150 बतियान है? तो हम बताए ना रहे हैं। रह जो रे, कुछ होए नहीं पहले। तो तोके 150 कहे रहे ना? हाँ, 150 हम कहे रहे। हाँ, तो दे पैसा, दे, ले जा भाई। पैसा घरे रखे है, बाद में दे दे बाबा, उपरिया तो ले जाई। उपरी जा, पैसा लेके आओ तो उपरी लेके जाओ। हाँ, सही बात, जा पैसा लेके आओ तब लेके जाओ। एक दाईं जब हरक देहे त लकलकात की चली आई है रंडऊ यहीं। दा बूढ़ा, हमें टिफिनिया दा, हम जाई पेट पूजा करी आपन। रहा दे, खाए पिए कान्हे पर हाथ दे को करे, तू उपरी बेचत है। हट रे हट, कौना घरे के हम तो चिंता नहीं, कौना घरे को, हट जो है, हट। हम तो सोचत ही बुढ़वा उपड़ौरे मरत बा, बुढ़वा यहाँ जलेबी छानत बा कान्हे पर हाथ धइ के। अरे पता न कौना घरे क हवे, हमें के चिंता तो नहीं है। जब ना चिन्हत तब काहे कान्हे पर हाथ धरे रहा? अरे वो हम रचके गिरा जात रहे, वही संभारत रहे हमार बूढ़ा, और ना सही शंका करत सही रहू। बात है। अब सही बात ना हो, जा पैसा लेके आओ तो उपरी ले जाओ, जा हटा। जोन भरे है ओके ले जाई। नाही, नाही, हम उपरी नहीं देब। जा लेके आवा, जे उपरी ले आवा, 150 के हिसाब से लेके आवा। हाँ, जाओ। तब हम देब। जाओ, ओवर टाइम वाले समय पे आओ। जा। ठीक है। हाँ, हाँ, जा, जा, जा। बाय। बाय। ओवर टाइम वाले समय पे पैसा लेके ही दे देही तो दे देबे नहीं। हाँ, चला, ओवर टाइम समय पे ही पैसा लेके दे दी है ऊपर। तब का खाई, अब कुल ते फेंक दिहू। का खाबा? बुढ़ाई दाएं कान्हे पर हाथ धइ के बतियात है, त का खाबा? चला अच्छा ठीक बा, हम करे पेशाब करे, पेशाबन कई पाए, रखावत रहा, हम कई कावत ही, रखावा।